जाई नहाई लेई, लेकिन यह बिटिया पढ़ लिख के आवत हईन दोनों, उन्हन खाना पीना दे लेई, बाद में नहाब। हे दीदी, जानती है? का हौ? हाँ, रीवा के ना, एक कॉलेजवा में के लड़किया के सेटिंग चलती है। त पगला गेल हम, पढ़े जालू कि इहा कुल सेटिंग देखे जालू? अरे, सेटिंग देखे जाई थे, हम बताओ थे के के कैसे चलत बा, हम पूरा खबर रखे। हाँ, तबे कहा थी तोर कहे न फेर और पूरा भय रहेला। तू पूरा कह देबो ना, तू का करे? अरे होई, नाहीं चला माई से कही लब्बे, तू बहुत बिगड़त हऊ। का कहबू हो? अब कहब। हे दीदी। का? एक ठी बात बताई तू का? बतावा। लेकिन ना माई से ना बताऊ, आए। नाही बताई, बतावा का बात? चौराहा पे ना एक ठी लड़का रहा, एकदम लल्लन टाप लागत रहा यार। अरे मोरी मैया रे, तई जाली रस्ती में त ये देखत जालू? हम तो हमहू जाई लब कि हम त ना यार वर ताकित। इहे उमर समय है, कब देखबू? तू तो एकदम पगले रह गया है। हमार तो मन कहत रहा नंबर नंबर दई दी। और मैडम जी जोन पढ़ावन तौन याद रहेला? वो सब पे ध्यान के के जात। कर बिटिया पढ़ के आई जे तोहने? हाँ माई। हाँ माई, आइ गेलिए पढ़ के। तब चला खाना वाना खात जा। चला ठीक बा। और माई, काम होइ गेल है? हाँ, काम होइ गया, चला। बर्तन धोवे के तो रहे दा, हम धोइ देब बर्तनवा। चला। हे बड़की माई, खानवा ये ले आओ तो खा ली, थक गए बहुत। हाँ माई, जा ले आवा। ठीक है बिटिया, आवा। अरे मोरे माई, दीदी माई सुनिस तो ना है? नाही, नाही सुनिस, पर माई सुने होत ना तो तोड़बो करे होत। हाँ, सही में सुनी ना, ना कुछ तो कहबे करती ना। और का, बरवा उखाड़ लेले होतिन कि माई भेजन हमार मन तो के जियरा है, हियाँ आ गया रहा। ई बता, जेकर माई भेजत हिन पढ़े बदे लइकिन के, अभी कुल बात करे के तो मरबा न करिहाँ। अरे तू पता न कौने जमाना में जियत या, हियाँ कॉलेज में लड़कियाँ देखे तीन तीन बॉयफ्रेंड नचावत यहाँ। हमार तो सरवा एक्को नाई ना, अबहीं तक एक्को पटवई नाई कि चौराहा पर आके पटवइया ना, लेकिन तू जौन बनी रहा तू ना। तो हाँ, हमके देख के नाई पटतई। हाँ, तू हिन गड़बड़ाए देथू, एकदम बहिन जी बन के जा तू। तो का करी, हमका सूट सलवार अच्छा लागत है, तो हमका ई कुल पसंद है, तो तू ई कुल पहिने लू। हाँ, तो कुछ दिन खाली तू को लेके जाते, अब लेके जाबो ना करब, लड़का ना पटावे देबो, तो हम लड़का पटाओ, हम ना मरो। हम तो नाई पटाई भाई, हमका बहुत डर लागत है लड़कन से, माई मारे लगी झोंटा उपार के। चुप रहा, बाद में बात करे जाए सब। चलो, हम बैठे ना, माई खाना लेके आए ना, तो बस। चला बैग रख के हाथ धो लें जा, ई कुल मत बात किया करा, तू बहुत मुँह बिगाड़े रहत हो। खाना खाई ले जा। सब्जी बनावा। माई ना आलू पालक का सब्जी बहुत अच्छा बनावेले, जानू छोटको। आ पेट भर तू खावा करा। अरे हमार बहिनी। लड़कियन सोई सोई चला जइहैं, इन्हें कहीं तनके बिस्तरा उस्तरा मोर ओढ़ दे, फोल्ड करके रख दे, ऐसे छोड़ देत हैं। हे छोटकी, हे सुन। का दीदी? सुन, एक बात बताई। का है, गेहूं काटे चले के बा का? नाही रानी, सुना, बतावा। तब का बतावा? कहत है ना, लड़की अब सयान होइ गई, उन्हों के बारे में सोचत हूँ शादी बियाह के। कई दिन कबे हमार बिटिया बा, तोहरे चिंता होइगी बियाह के। अबे पढ़त लिखत है, नीने कहीं पढ़े लिखे दे। कुछ सोचत हऊ, बियाह होए उन्हन के, फुले पचके लागिन। अबे यहाँ खदेरू बिटिया देखत है, 30 साल के होइगी, ओकर बियाह है नाई भए। अब नरम नरम बिटिया के बियाह करत है। अबे हम खुदे बिटिया एस बाटी, चली दमादो हेर लेई। अरे छोटका, तोहे नियन नीक बताई त खराब ना हो, चिल्ला जी। अरे तू कौन नीक बतावत हऊ? जैसे तू नान कराई हो, अब तोहरे जमाना में कोरम बियाह होत रहा, वैसे सोचत हो मेरे बिटिया न खोई जाए क्या? उ जमाना ला दिए। बियाह आधी उम्र बिटियन का। छोटकी, तोरे हक मन्नी के भी ने कहत है, लड़की हईन। अरे तू कौन नीक कहत हो? हम जानत है, सोचत हो महंगाई आवत होए, खेत दे पार हो जाए, ज्यादा नोट न लगावे के होए, वही चक्कर में हो। ऐसना करब, जब हमार बिटियन बालिग हो जाइए तब बियाह करब। तोहे बड़ी अतकोई है, जा अपने कहीं आवा। छोट ह, सुन छोटकी, ना अपने कर, हमरा के कह दे, हमरा बिटिया के बियाहवा कह दे, तोरे बाद में होए। तो हमसे का पूछे आए हो? अपने कहन फान दे, तू जाए करे। तो हम कहाँ से करब छोटकी, जौन करबी तही करबी। तबे मार कूदत हो, जो हमें करे को होए हम करब ना, बहुत अतकात हो ना, कहीं देबे हमरे रिस लागे। जानत हऊ जुग जमाना दूसर बाटे है, सयान लड़की है, बियाह शादी कइ देबू और अच्छी बात बा। कवन जुग जमाना दूसर बा? सबकर लड़की एक्के तारे हैं का? तोहरे अपने लड़किन के ऊपर विश्वास नाई बे का? देखू का, जानू का, सुनू, कहाँ से ऐसन बोलत हऊ? देखे जाने ना, जमाना देखत है। जमाना जानत बा। अन्ना समय में पखना तोहरे उड़ै लिया के जान गया हो। कुछ ना, कुछ ना, देखे ना, जैसे हम कहे जमाना लड़की। ना, तू कुछ देखे सुने होबू तबे त कहत हऊ, कैसे कह देत हऊ? बोलते ही ना बा। अब का, अरे छोटकी ने पढ़ लिख के आइन ये, हम आए तो उन्हें बिना बात का बात कहत हइन है। एक चौराहा पे लड़का रहा, बड़ा लल्लन टाप रहा, ओकर नंबर मांगत रहे है, तै ना हमें लेवे दिही नंबर। हमार बिटिया डांटत रही, दाबत रही और बिगड़त रही, हमें नंबर ना लेवे दिही, मैं नंबर ना लेवे दिही। वही बिना हम कहे ओकर जुग जमाना दूसर बहिनी बियाह। अच्छा बस, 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 बहुत होई गे। तू बहुत ही कुलान तान सुनत हो। उन्हन पढ़ाई लिखाई, होमवर्क, क्लास वर्क कुछ बतियात रही होइहैं इंग्लिश उंग्लिश में, त आई हैं बतावे कि लल्लन टाप। लल्लन टाप का होत है, जानत हो? नाही। ना, फर्स्ट, सेकंड, थर्ड बतियात रही होइहैं, तू बहुत आगे बाटू। लल्लन टाप कनबहिरिया, बहुत एक्स्ट्रा सुनत ही। चला बहिनी, सयान लड़की रहिन है, कहत रहे निकई भी। तू सुना करा ना, भागी भागी जिन आवा करा, सोच समझ लेवा करा, उन्हन से पूछ लेवा करा, करे माने का होत है? अनपढ़ गंवार जान अरे, त हम कई देवरान जेठान है, आपस बतिया ले, का चिल्लात है, चिल्लो जिन। अरे, हम जानित है, बुढ़ाई लागत है, बुद्धि घटाई लागत है। तू बड़ी जेठान हो, इस नाते तोहार हम करत है। अब हम तोहरे जगह हम दूसर के होत ना, झोंटा पकड़ घेर्रा के मारे होई दुई मुँह का। नहीं, नहीं, अगर हमरे बिटिया कैसे के केहू कहे होत है चिल्लो जिन, चिल्लो जिन। अब बताए देहे जौन बतिया। अरे का बताए दू, आई हो चोरी छिनारा लगाए बताए दू। अबे तू बतावत हो, वैसे तू जाबू हरियर उपारे, गेहूं काटे, चना उपारे, जाबू दीदी बहिनी से अपने सखी सहेली बाँट आइबू, घरे घरे हर रोज देत हूँ। ऐसन कौनो बात ना आइबे, तू हमार हऊ तो तोहसे कह दे, हम का करी दुनिया से कहा जाए, हमसे का दुनिया से लेवे देवे, जाए दे, जब मन कहे तब की। चला, तोहरे का आफत आए ना, तोहरे के हम बियाह 2 साल पक्का कइ देबै। वही दामाद आइ जाए, दामाद अपन हेलो हाय बाय तोहू लपटियाइ जाए फोन लेके। चल, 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 ठीक बा। समधिनी के बड़ी शौक लाग बेल के लागत है। लड्डू खाई के मन बा, समधिनी विदाई देख दौरी। आज हमरे अगर वो कमात रहा होतन, तो काहे कौन टेंशन वही रहा। हम इतना छोटकी से कहे, छोटकी हमार झटकू पटकू ना है, से कब बतियौ ना है मानेस। बतावा, ई बात छोटकू से कही, देखी वो मानत हन कि नाय। अगर हमरे वाली बिटिया के होई जात, तबौ ठीक रहा। अगर ई गलत कइ दे कौनो, तबौ घरो भर के बेइज्जती होए, चाहे ऊ गलत कइ दे, तबौ घरो भर के बेइज्जती होए। ऐसे अच्छा चलत है छोटकू से कहब, देखी छोटकू हमार बात मानत हन कि नाय। ला पी ले पानी। बढ़िया हमार न हरदम पियासी रहे, लेकिन कौनो पानी ना दे बिदा खाली हन। बतावा, हम देई देई नाही त हमार पड़िया वैसे पूरा दुपहरिया भर रहे। हे छोटकू हे। का? पड़िया इतना देर पियासी रही, अब तक कहाँ रहू? पानी पिए रही, पियासी ना आइबे। हाँ, हम ड्यूटियो करी, बाहरो कमाई और आइत घरो हमार झेली। सुना, सुना, हाँ, लड़की, का? दोनों लड़की पढ़ाई जात हैं, सयान भई हैं। अरे, तो सयान होइए, तेकर का मतलब पढ़ाई ने? नाही राजू, हम यही बिना कहत हई। केथा बिना कहत हऊ? कि दोनों के शादी बियाह तनकी कतौ देखता तक तक कई देता। अच्छा, अबे 18-18 साल के लड़की हन, कौन होने के जरूरी बा शादी बियाह करे के? अरे, उन्होंने ऐसन बतियावत रहिन, हम सुन लेहे है। का बतियात रहिन? कहत हइन है, चौराहा पे एक लड़किया रहा, बड़ा लल्लन टाप बाटे, ओकर नंबर लेत रहे, हे ई ना लेवई देहेस, हमरे बेटिवा के मारत रही, कहा, "ये लेवई ना देहेस, लेवई ना देहेस।" ई कुल का कहत हऊ तू? बड़ी हऊ तेकर मतलब चाहे जौन कुल कह देबू, हमरे बिटिया कैसे तू ई कुल करत हऊ? हे भैया, तोहूँ बिगड़त हऊ, वो बिगड़ के गइन नइहरे, आउ बिगड़ा उगड़ा जिन। के नइहरे गे? आ तोहर मेहरारुआ। उहे से कहू का ऐसे बात? उहे से तो कहत रहे। बरवे नोच ले चाहत रहा तोहार। आए हऊ फालतू फालतू बात करे, हमार लड़की इतना बही गई बा तोरे नजर में। नाहीं, नाहीं, हम यह बिना कहत रहे, बियाह शादी कर दही, पढ़ा लिखा करे। हमसे जबान जिन चलाऊ ज्यादा। आहो जबान चलावे, ऐसे करत रहे लड़की, कैसे कह देबू केहू लड़की के तू? नाहीं, नाहीं, कुछ हम गलत नाहीं कहत है, यही बतिया कहत रहे, तू आपन रहा है, हम कहे आपन में समझ बूझ ले, ई दुनू जने सयान लड़की है, बियाह शादी कइ दे, चली जाए अपने घरे, पढ़ा लिखा करिहीं। हमसे कह दू, ऐसे माने अपने भाई भौजाई सऊत सबसे कही ना आवा, कही ना आवा, बेइज्जती करावा गाँव में। नाहीं, हम कुछ नाहीं, आपन रहा है त कहि दे। कहि दे है। एक दिन बाद कमाई ना तो बोली बंद होइ जाए। आ, कहाए वाली है जाऊ। नाहीं, ना कहब। हाँ, तो तोहरे टेंशन बा, त अपने कही ना आवा, हमरे के रहत काहे के? बस, बस, तू हमरे कहि दे, अपने जब मन कहे तब किहा। बड़ी उत्कान हो बियाह बिदा। अरे भाई। हाँ, चल, हम तोरे कहि देत हई। बड़ी लड़की हो, कहि देबा, ठीक ही बा। तोरे के हम कहि देत हई ने बाउस, हमरे के लेकिन ऐसन जबान जिन उभारू, कैसे करत हो करत है। नाहीं, ना उभारब, तू हमरे कहि दे, अपने जब मन कहे तब किहा। हाँ, ठीक है, जा, हटा, हटा मेरे लगे से, भागा। हमरे की इज्जत जाए, तोहरो जाए, तोहरे के जाए, तब हमरो जाए। हम जिन कहा करा इज्जत फिज्जत वाली बात, हमारे ऐसे जब करे तब जाए न इज्जत, तोहार उड़त बा तो उड़ावा। जा, हाँ। ना कहब, जात। आइन हमरे बिटिया के ऐसे ऐसे बात कही। बिटिया के बियाह कह दी, बिटिया के बियाह। हेलो सड़ुआइन। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल बा? एकदम बढ़िया जीजा। और तोहार हाल चाल का बा? हमारा हाल चाल बढ़िया ही बा। एक्खे तोसे हम बात कहवैया है। कहा जीजा, एक्खे का दू चार ठे कहा। हम ही कहत रहे। हाँ। जवन हमार बड़का भइवा हो नल्लवा, जवन टहरत खाली हर ओहर। अच्छा, अच्छा। हाँ, उही के बिटिवा के बियाह करे के बा, सयान होई के बा, बड़ी उत्कान है इन्हें सब, हमरे भौजाई। अच्छा, जवन लइकिया सूटवा पहिन के पगली नियर है, डोले ले? पगली नियर ना रहे तो सही हो। हाँ, जवन हम तोसे कहा थी, उतने करा कि हमें एक रिश्ता बताई सकत हूँ का करे लिए? एक ठे रिश्ता तो हम जानत ही, कहा तो बताई। अरे बतावा, बतावा, बतावा। बाकी बहुत गरीब बा, ओकरा घर ओर नाई बा, मड़ई में रहत हन उन्होंने। अरे उहे त हम चाहत ही है कि नरमे में पार होइ जाई, ऐसे रिश्ता त हमें जरूरी बा। तू ये बतावा ना। बाकी लइकवा देखा कमातो उमात नाई ढंग से। अरे कत्थऊ ना, गोड़ हाथ सही बा ने? गोड़ हाथ त सही बा, बाकी अखिया से तनकी दबावेला, सदा आन्हर हव अखिया से। अरे चला, एक आन्हर बा, एक से देखत बा ने। हाँ, एक से तो लौकेला। हाँ, बस, बस, उतने हम चाहत है, मंदिर में पीट पाट के हमें हटावा, एक बार नरम नरम शादी बतावा। उहइ बा, कुछ लेनी देनी नाई बा, सोचत बा कि घर में आ जा लइकी, खाना वाना बना के दे बस। अरे, उतना त कइ लेत, खाना फाना बनाइ लेत, झाड़ू वाड़ू मारत, काम धंधा करे में बड़ी तेज बा। अच्छा, अच्छा। सहूर में तो एकदम पोर पोर भरी बा। हम सोचत है ओके अइसन जगह ले जाके फेंक देई ना, जवने नतकान है ना, रोवे वहीं जाए के हो। अच्छा। हाँ। नाही त ठीक बा, हम देखे लड़कवा एकदम जौन बा तौन बा, बताए देली तोके, अगर करे के त कह देही, बोला कह दे। हाँ, नाही, नाही, एकदम तू बतावा। फोन करके बताए दी उनका? जरत रही, हमें एकदम चले, हमें ओसे ना लेवे के देवे के बा। अच्छा। भले मांग मांग खाए, बस ये हो, गोड़ हाथ ठीक राखे चाहे, आँख फ्यूज बा चले। नहीं, अखिए फ्यूज बा, बाकी कुल गोड़वा हथवा त ठीके ठाक। चला, ठीक हो। अरे, मांगे मुंगे आँट जाई ने, बर्तन अर्तन बा न बनावे भरे के? हाँ, उतना तो बा, सबके घर में बस, वह रिश्ता तू हमें बतावा। 10-20 हजार में पार होइ जाए, हमहू हटी। हाँ, मंदिरे पे कह के विदाई कराई लिए है बस। हाँ, हाँ, एकदम सही। चला, ठीक बा। ठीक है, रखत है, तो फिर कल के डेट में हम फाइनल कर देत है। हाँ, ई एक ठे इहो कहत है। हाँ। लड़कवा के माई बाबू ना है। अरे, माई बाबू ना हन चली, और परेशान होई। अच्छा। अपने लड़की बिदा रिश्ता तोसे थोड़ा पूछत है। अरे जीजा, हम जा गहराई में सोचे लागे। अरे, हमार जियरा ददक गला कि कहीं हम अपन बहिनी के बिटिया जवन हव। अरे, ओकरे बिदा त राजा महाराजा बिदा हम तोहे बताइबे करब, पैसा जहाँ कहबू वहाँ फेंकब, पहले एकरे बिदा बतावा। ठीक है, इहे बा, इहे रिश्ता ठीक बा, जौन बतावत है। चला, ठीक हो, ठीक हो। ठीक हो, रखी? हाँ, रख दे, बताई देबो का। ठीक। अब इनकर बियाह कई देब ना, आराम से लेके जाए करें। सोचत हई कि बड़े जल्दी हम बियाह कई देब तो बहुत अच्छे से हमार कई देही देवर राम। कमात हई त हम अपने बिदा कमात हई, तोहरे बिदा। एक में तोहे यही बिदा मिलाए हई ताकि कमवा धंधवा खींचा करा, हमरे मेहरारू तनके आराम रहे। हे, बहुत बियाह बियाह करे रहू ना, बियाह तोरे बिटिया के सेट होई गया। कहाँ भा सेट? कत्तौ भा सेट? इतना इंक्वायरी लेबू तो न करब और अब। कैसन बा लड़कियो, कैसन घर दुआर बा? अरे लड़कियो एकदम लल्लन टाप बा, घर दुआर एकदम बना बा, कम से कम तीन तल्ला घर हौ। अच्छा, अच्छा। हाँ, नौकर चाकर, एसी ओसी कुल ओकरे घरे में लगा बा। अरे राम, बहुत अच्छा भैया। हाँ। चला ठीक है, तब कहिए धराया? धराए का, जब कहा तब कह देत है, बिहान मंदिर में कह देत है। ई बताओ भैया, लड़किवा कैसन बा? हाँ, पढ़त बा, बीटीसी उटीसी करत है। अच्छा, लड़के बढ़िया बा? हाँ, लड़के बढ़िया बा रे, एकदम अफसर देखात है। दुआरे उतर जे, जही के फुहियावई ने। का दुआरे उतरे? दुआरे उतरे के चक्कर में काबू तो 20 साल बादो न होए बियाह। हाँ। हाँ। मंदिरे में कह के हटाइब कि जरन जल्दी से कि आए हो? माई बाप हन कि नहीं? नहीं, माई बाप तो ना हन। जौन खोले के रहा पोल खोल दे। माई बाप ना हन, के आदर भाव करे हमरे बिटिया के? आदर भाव चक्कर में पड़बू, कमात धमात हन 1 रुपया? तब? ज्यादा कुछ जिन बोलवा उल्टा सीधा हमसे। ए चाचा। बड़ा इतना बड़ा बड़ा सपना देखा था, कमात ना हन 1 रुपया। चाचा ही है तो कई देबा निक से बिटिया अपने सुखे रहे और अच्छी बात है, तोहे आशीर्वाद मिले। ना तो हमें आशीर्वाद ना लेके ना केहू के, जरता मरता का आशीर्वाद हमें ना चाहे। हम अपन खुद का आशीर्वाद से इतना बड़ा भाई, इतना बड़ा जियत है। चला तब। हाँ, ठीक हमरे बा। मंदिरे में हो जाता है। ना इतने पचासों साल हो जाते, अभी हवे न होत। तो मंदिरे में करत है तो कौन बड़ी बात बा? दुआरे अच्छे से के होता तो खर्चा ना लागे। ज्यादा तू जबान चलावे लागत हऊ। इतना जिन जौन खियाए ओकर मांगे 1 रुपया? हैं? बीसन साल से खात हऊ आके। अब ये कुल कहबा? काहे ना कहब? बहुत बोलत हऊ तू। ज्यादा बोले लाग हऊ, जबान चले लाग बा। अब भैया तनी बेला कमात है, चाहे जवन कहा तोहर सुनही के बा। काहे मचलालू उतरी चला दुलहिन, काहे मचलालू, तब तो कहू हम ससुर घर जाबे। मलकिन। हाँ, बोला। हम तोसे एक बात कहइया है। कहा। मलकिन। बोला। हम जब 3 ही साल के रहे, तबे हमार माई बाबू मर गयन। अब हमार फुआ पाल पोस के हमें इतना बड़ा करेस, आज यही लायक हमें बनाएस कि हमार शादी बियाह करेस। और सुनत ही कि तू पढ़बो करत है अबहीं। हाँ, पढ़बो ना, हम पढ़ के पूरा पढ़ाई पढ़ ले, बीएड कर ले, टेट सुपर टेट निकाल ले है। अब खाली वैकेंसी आओ, नौकरी की तलाश भाई, नौकरी मिल गया मलकिन ना, हमने जीवन बहुत अच्छे से बीते। भगवान चाहे रही, जरूर तोहके नौकरी मिली। कहत है ना कि जौन हमका पकड़ के लेके आइन है अंदरवा, पियर के साड़ी पहने, ऊ के रहा? उहे हमार बुआ रहिन। अच्छा, ऊ तोहर बुआ रहिन? हाँ, एकदम। बड़ी अच्छी रहिन है। हमरे महतारी हैं, समझ लो, बुआ ना हैं। अब पाले पोसे बाटी त मतारी रहबे उन्हें करी। कौनो कष्ट जिन दहो। ना, ना, भगवान कसम तनको कष्ट उन्हें सेवा सत्कार करू, टाइम से बनाए खियाऊ, टाइम टाइम से कुल करू, उनका धोती कपड़ा कुल धोऊ। हाँ, जवन कहबा तू तवन करब हम। जा एक गिलास तनी पानी ले आ, पियास लाग बा। 1 मिनट बैठा, लेके आवत ही पानी। मेहरारू को हम जौने हिसाब समझाए है ना, अगर यही तारे समझदारी से रहे ना, हमार घर एकदम बस जाए और हमरे बुआ के सेवा करे, हमरो सेवा करे, अच्छे से हमन लोग रहब। द मलकिन। पतोहिया, तनी यहाँ आवता। बुआ बोलावत हैं, ये सुन ले। जा बुआ के सुन ले, देखा का बोलावत हैं। पानी पी लिया, गिलास रख दे, धो दे बाद में। ठीक बा। हेलो सड़ुआइन। हाँ जीजा। गोड़ लागत है। गोड़ लागत है जीजा, हमहू तोहार। हाँ, हाँ, चला, हम ही कहत रहे ना। बोला। जैसे हमरे बड़के भैया क बिटिया क बियाहवा पार करवाऊ। हाँ। हाँ, वैसे कौनो हमें दमदार रिश्ता बतावा, ओकरे लिए त मरेला अरेला खोद देहे सही बा, लेकिन हमरे लिए कौनो चौचक रिश्ता बतावा। अरे जीजा, मुँहे क बात छीन लेला। आज कहिया ना सोचत रही कि फोन करके तोका बताई, पर बताई नाई पावत रही, ला, तू ही बताए देला हमके, त सुना। हाँ, हाँ, बतावा, बतावा। हम ना, हमरे नजर में एक ठे लड़का बाय। अच्छा, अच्छा, का करत है? अरे, उ बिजनेसमैन बाय। अरे, अरे माई रे माई, इहे त हम चाहते ही रहे, कौनो हाई फाई लड़का रहे, बिजनेसमैन रहे। बिजनेसमैन के सड़ुआइन ना केउ न पाए। हाँ, और आगे बतावा। हे जीजा, हाँ। ओकर दिल्ली में ना चार ठे फैक्ट्री चलेले। सही में सड़ुआइन? हाँ, क्रीम बने वाली। अरे राम रे राम, तब तो हमार बिटिया खूब क्रीम पोते, खाए वाली कि लगावे वाली? अरे जीजा, लगावे वाली क्रीम एक से एक, ओकर चार ठे फैक्ट्री, चार किस्म का क्रीम बनैले। अच्छा, अच्छा, तब तो हमार बिटिया गोराऊ और लइकवा जानत है कौन चीज चलत है? हाँ, हाँ। थार से अकेले बैठा रहत है। अच्छा, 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 तब तो बहुत बढ़िया बात। फॉर्च्यूनर उर्चुनर ना बा का? अरे, ऊ तो दू ठे बा ओकरे फॉर्च्यूनर। हाँ, हाँ, और आगे बतावा, और आगे बतावा। जीजा, एक ठे औरो सुना। हाँ, हाँ। हाईवे पर ओकर 20 बीघा जमीन बा, वैसे एकदम रोडवई पे। अरे हमरी माई, 20 करोड़ तो तिहे होइ गया। हाँ जीजा। हाँ, और राशन पताई त गल्ला ओकरे घरे से इतना टूटेला, लद लद के बिकाला। अच्छा, कि का बताई, गिनती ना बता सकते। अच्छा, बम्बई उम्बई में कुछ ना बा? बम्बई में बाय न ओकरे। का? अरे, चार पाँच तल्ला का फ्लैट लेहे बा। अरे मोरे माई, माई, है चाहत रहे, ऐसे ही घरत, ऐसे ही रिश्ता त हम हेरत रहे अपने बिटिया बिदा। और का, और अकेल हइयो बा। अच्छा, अच्छा, मतलब रुपया त बोरा में ओकरे आवत होई। और का, गिनती नाई बा रुपया केतना आवत बा, भुलाई जाला केतना पैसा ओकरे। हे सड़ुआइन, हे सड़ुआइन, हाँ। हम चाहत हई जल्दी से जल्दी हमरे बिटिया के बियाह कराई दे। उहा त सोचत हली हम कहीं जीजा से, त तू ही कह देला हा। और एक बात इहो याद रखा। हाँ। हमरे बड़का मेहरारुआ के, यानी हमरे भौजी न जाने पावई। अरे, ओका का बतावे जाई, उ त हमार सात घर से दुश्मन से भी बढ़ के दुश्मन है। चला ठीक है, तब हम रखत हई, नाहीं तब भाई हर अगले बगले सोई न सुन ले न। अरे हाँ जीजा, उहा गैर ना रली तोरे तिहन। हाँ, हाँ। त हम तू बतावत हली कैसे लगाए देले रही गलते गलत। हाँ, चल, चला ठीक हो, त हम रखत हई न। हाँ, ठीक है, हरियर काट के आवत बा। रख दे। रखत हई। अरे मोरी माई, हमार बिटिया इतने बड़े घरे में जाए, राज करे राज। बोरा के बोरा रुपया हो इसके हमारा और ट्रांसफर करे। अरे हे सड़ुआइन। हाँ, बोला जीजा। एक चीज तोसे हम तो भूली गए पूछब। अरे पूछ ला, पूछ ला। पूछी? हाँ। ई कहत रहे हमार लड़किया न साड़ी ओड़ी पहिने में तनिका हिचकिचात है, एकरे लिए कौनो जुगाड़ ना बा? अरे जीजा, ओकरे घर में ओकर दादी त साड़ी का नाम ही न लेती, देखा थी शर्ट पहिन के कुल डोला ही नहीं उन्होंने। तब त ई रिश्ता एकदम परफेक्ट बा, सड़ुआइन, परफेक्ट बा। और हाँ। फटलका फटलका जींसवा ना रहा? हाँ, अरे फटलका ना कहिए, ओके फैशन कही जात अच्छा, है। हाँ, वैसे पहिन के डोला नहीं, हमरे घर और से जानी आवनी ना गाड़ी पे बैठ के। चला ठीक है सड़ुआइन, ये विदा हम कहे फाइनल कर ले, अब रखत है ना। हाँ, रखा, रखा। ठीक है। शर्ट पहिने थिन त हमार बिटिया त यहाँ लोअर टी शर्ट पहिने थे। अरे, उ चली, कुल चली। विदाइयों में पहिन के हुए जाए, कौनो दिक्कत ना अब ना? नहीं, नहीं, कौनो दिक्कत ना। चला, ठीक है। फैशन सी है। ठीक है, ठीक है। हाँ मित, हाँ सजवा के ठर्रइये लेत आए भाई, बिने मजा नहीं आए लमका। का लमका हो? अरे का करी, एक बात करत हई, देखत हऊ गर्मी इतना परत है, ठंडई चाहे न। अच्छा, ई कहत ही ना, हमका घूंघट में बहुत गर्मी होता है, हटाई। अरे भैया, का घूंघट लगाए हो? हटावा, एकदम हटावा। और ऐसे शर्ट पहिरतू तब हमें कौनो एतराज ना रहा। ऐसे ज्यादा शॉर्ट? तो का भे? नाही, लोअर टी शर्ट सही रहत। तू जवन पहिरबू कुल हमें पसंद बा। और अब्बे कहा थी, दू दोस्त आवत हैं हमार, तनी चाय पानी नाश्ता कराई दहू। अच्छा, ठीक है। अच्छा, ये बतावा, हम लोअर टी शर्ट में हमार विदाई भा, तुका बुरा ना लागे? कौनो बुरा ना हो, ऐसे शर्ट पहिर के आए होतू तबो हमें कौन दिक्कत, इतना अगर पहिर के आए होतू तबो कौनो दिक्कत ना रहा, हमें कुल चलत है। हम उतना ना पहने, तब हम सोचन कि हमरे ससुराल वाले बुरा मानिहैं, लोअर टी शर्ट कंफर्टेबल रहते हैं, मन ना साड़ी। देखा, हम ना बुरा मानत है, घरे वाले क्यों ना बुरा माने? हाँ, ये तो है। हाँ, हमें पसंद हो एकदम। ठीक बा, तू तब बहुत अच्छा है। और का, अच्छा तो ये है। कहा थई न, अगर कुछ खाए पिए के तोहार मन कहाए, जैसे नौकर त हैं, अगर नौकर न रहाए तो बाइक उठा के निकल देवा करा मार्केट, अपन वहीं चाउमीन चाउमीन जौन अर्गर बर्गर खाए खोए खाए लेवा करा, फिर आराम से चली आवा करा। कहो, तू ये कैसन बतलाता? तू वहाँ तो हम कहाँ बाजार जाई? मतलब, तै काहे ना जाई सकते? तू केथा विदा है? अरे, हम घरे वरे ना रहित, हम हरदम कतौ न कतौ निकरा रहित, घूमित ज्यादा जानत है ना। नहीं, हमका ये सब तो ना पता, तू घरे ना रहते हैं। हम बहुत कम घर रहित, देख अब्बे फोन आई, अब्बे हम निकरत है मार्केट। आज तो हमार नई नई शादी भई बा, हम अकेले कैसे रहबे फिर तोरे घरे? हमें कौनो फर्क ना, चाहे जैसे तय रहो, आराम से ले ले, बाइक उठाए ले घरे बा और निकल ये मार्केट और खाए पी के चला आए। तो ये और अगर घरे केहू बोले तो बताए। ये कैसे बतलाता? तू का इज्जत के कोनो ख्याल ना ना का हमरे? इज्जत फिज्जत का होत रे? इज्जत मतलब हम कुछ ना समझित, खाली पैसा रहे के चाहे बस। मेन चीज पैसे ना होते, ठीक बा? इज्जतो के ख्याल रखा कुछ। अब इज्जत वही के बा जेकरे पैसा बा। अबे हमका दुइयो घंटा आए ना, अब हम चली जाब चौराहे पे। चला जाबे, हम बुरा न मानब। तोके कहा थई चला जाए ना, हम बुरा न मानब। पैसा हो ना तो इज्जत हम खरीद लेई। अरे इज्जत खरीदी ना जाता, इज्जत चली जात ना एक बार तो आवत ना दोबारा लौट के। ला हमार फोन आई। कहाँ फोन आई? सुना, कहाँ जाता? हमें बहुत जरूरी काम, हम जात हई, जो अंदर। अरे तो इतना कौन जरूरी काम आवा? हमका आए दुइयो घंटा ना भएन, घूमे निकल लेन, वो ऐसे ऐसे बतियावत हन, इज्जत के कोनो ख्याल ना ना का? हम चौराहे पे जाबे? का होता है हमरे साथे? हे बुआ, बुआ। हाँ दुल्हन। ई का करे लगलू बुआ? हटा, हमरे रहते तू मुर्रा बनैबू? नाही, रहे तू, हम बना ले। अरे बुआ, हम कुल करे जानी ला, अपने नैहरे कुल करे रहे। और हटा, हम बना ले मुर्रा। तोहके ना हुआ गिलासी में रख ले दूध गरम और ठंडा हो जाई, पीबू तो खराब करी जा। नाही दुल्हन, तू रह जा, तू अपन खाए पिए के ठेकान करा। अरे बुआ, हम तो खाए इनके संग में, तोहरे बदे अलग से निकाल के रख ले दूधवा, ठंडा हो जाई, जा पी ला। नाही, रहे दे। हे बुआ, जाए द बुआ, दा हम हमरे करे आवत बुआ। अरे हम नाही, नहीं। नाही बुआ, हमरे रहते तोसे काम करवाई, तू जा, हाथ धो ला, जल्दी से पी ला, तनकी बादाम उदाम डाले है, कुछ लूहू, खड़े मत घोटू, पेट पिराए लगी नहीं तो। हमार पतोह बड़ी लायक बा, हमार में छोड़ा दे मुर्रा बनवत। बहुत अच्छी बा। कुछ समझ में ना आवत सरवा, माई मार भगाए देब, कहाँ चली? अब ई दोस्तवा घरे चलत ही, नई नई भौजाई आए बा, मजा ले जाए, खाना पीना दबाए खाब आराम से। चली आराम से दोस्त के घरे आए, खाए पी के सोती। ई कौन है रे? भौजैया हो का? अरे भौजी, ए भौजी, भौजी, भौजी। क्या हो? क्या है भैया? अरे भौजी, चिन्हबू न अब? का चिन्हम न? तोरे लाज शरम बा कि ना? क्यों घरे में ऐसे क्यों सोवा बैठा रहा है तू? अरे भौजी, सब चलत रे, शानशाही वाली बात हो। ये कवन शानशाही वाली बात है? क्यों सोवत रहा, क्यों घरे में चला जा, क्यों लगे चला जा? अरे भौजी, कुल चलत है, चल, चल हो, चल। कहाँ चली? अरे का भौजी, का इतना छटकत है? के है तू, पहले बतावा। पी के अपन शरीर तो संभारी ना पावता, खुद संभर जा पहले। अरे भौजी, फालतू बकवास जिन कर। गंधाता। कुछ भी होए भौजी, एकदम लल्लन टाप लागत है, फुल के गुलगप्पा भया है। तू के है? तू पहली बात दारू पिया हियां से भागा। अरे, ये हमरे फ्रेंडे घर आओ। तो फ्रेंडे घर आ, तो फ्रेंडे से मिला, बाहरे मिला, घरे में ना आला हुआ। अरे भौजी, ई कुल चलत है, चल, चल। का चलत है? हमको छुआ छाए कोशिश ना करा, ठीक बा? ए भौजी, ए पगलाई जिन कर, जौन भैया हमरे मेहरारू के साथे करत हन, उ कुल का बेकार होगा? कौन भैया तोरे मेहरारू के साथे? अरे, उहे हमार दोस्तऊ और के। अरे मोरे राम रे। भौजी, चल, चल, चल ना। कहाँ चली? अरे भौजी, नखड़ा जिन कर, चल। मार देम ना, फाट फूट जावा बहन। ई नद्दी गाड़ा, ई जाए के करे मेहरारू छुअत का? भौजी, बहुत देखत है, छटकत है, आखिरी दाए कहा थे, चलत है कि नहीं? मार दे बाबा, तू का कान लाल हो जाए तहार। अब चलत ही भैया से बताए, कह देब एक गिलास पानी मांगत रहे, देहेस नाई। एक गिलास पानी ना, तुका जहर दे दी, चला जा हियाँ से। शरीर समरते ना, पी के एकदम लुंडा आया हियाँ। कुछ भी हो भौजी, बहुत चमकत ही, चम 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 चम। हाँ नदीगाड़ू, तोहरे खातिर। ये हमार पापा हमार कहाँ बियाह कइ दें, कैसन मनई यहाँ बतावा, का त हमरे मेहरारू के साथे अइसन करत हिन त। अबे दे नदीगाड़ू के इनसे पूछित है। मलकिनिया! हाँ, ए मलकिनिया! अरे लेके आवत त हई। जल्दी खाना लेके आओ। ला। आज इहे बना रहा आलू पालक और बहुत बढ़िया खाना बा। खाए ला। और ठीक बाटा ना? और ठीक बा, तो कैसन फोन आवत मोबाइल पे? उठावा। हेलो। हेलो। हमारी बात सर्वेश कुमार जी से हो रही है? हाँ भैया, सर्वेश कुमार जी से हो रही। कौन बोल रहे हैं भैया? हम डाकघर से बात कर रहे हैं, क्या आप हमें पहचान सकते हैं? भैया, जब बताएंगे तब पहचानेंगे, ऐसे कैसे पहचानेंगे? हम मिस्टर अरविंद कुमार जी बात कर रहे हैं, ठीक है? ठीक है भैया, ठीक, बताइए। हाँ, आपका कॉल लेटर आया है हमारे यहाँ। आप भैया, किस चीज़ का कॉल लेटर है? आप जो मतलब नौकरी की तलाश में थे, उसी का। अरे मलकिन, चला ठीक भैया, रखा। ओके, thank you. बहिन मलकिन, नौकरी हमार लग गई। नौकरी लग गई? हाँ। सही में? अब जवन है खाना पाना ले जा धरा। भाई जय हो। जल्दी कर। खा ले पहले। हाँ? पहले खाना खा, फिर ओकर बाद खुशी तो बात। अरे इतना खुशी हो, मैं खाना वाना ना खवाए अब। अरे भगवान। तू खाना वाना धरा। सच्ची में बहुत। इतना खुशी मलकिन, हम तो हवा में उड़त हई। सुबेरवा चला दर्शन करे आवल जाई। चला बिहान चौकिया दर्शन करब। हाँ, चला। ओकरे बाद परस नौकरी ज्वाइन करब। हाँ। चलो जल्दी करा। दिन लौट यार। चला मलकिन, तनी एक गिलास पानी दे तू, हाथ धो ले। अबे जाते हम बुआ से बता के आवत है ना। ठीक बा जा। बड़ी खुशी भैया। आज पी लिहे है ज्यादा। बाप रे। मलकिनिया, ए मलकिनिया, सुनत है, कहाँ मर गई रे? का हुआ है, चिल्लाता है? पानी लिया एक लोटा। पानी तो हम लियाउब, लेकिन तू कैसे महकत है? अजीब महकत है? माने गंधात है अजीब तरीके से। अरे पान खाए है रे, वही मार दे रहे लवंग ववंग थोड़ा। पान ना खाया, तू दारू पिया। दारू पिए है? हाँ। तो दारू राजा पिए थे, हम राजा हई। तू राजा हा त दारू पीबा? काहे? एमे का बुराई बा? जेकरे पैसा बा उहे पिए ना, सब पी ले। नाहीं तो पैसा रहा, पैसा बचा के रखे के चाही, दारू ना पिए के चाही, किडनी फेफड़ा अरे पागल, इतना पैसा बा कि बचाए का करब? खत्म ही न होए, चाहे जितना खत्म करी। तब वो दारू अच्छी आदत ना होत ना। अच्छा, एक बात हमें ई बताओ। का? हमरे दोस्तवा के ते काहे पानी ना देहे? कौन तहार दोस्त रही जे आरिन पी के संभरत ना रही अपना? हाँ, उहे हमार दोस्तवा हो, हमें उरान देत कहा तोहार गए, तोहार पत्नी पानी हमसे ना पूछिन। हाँ, तो पानी में कोनो तरीका होए के चाही ना, आए कहता, "भौजी चला, भौजी चला," ऐसे। तो पागल है का? इतना तो हमने में चलत है। अरे मोरे राम रे, इतना चलत है? तब का, हमहू जाइत ओकरे पत्नी के हाथ पकड़ ले, छुईत है, हमने मस्ती करी साथ में, ऐसे का होत है? अरे नदीगाड़ू, इज्जत एकदम घोर के पी लिया का? कौनो इज्जत उज्जत बा कि ना तोरे सबकी? खाली हमें नदीगाड़ी जिन कहे, हमार दिमाग खराब जिन करे। तोर वैसे सहूर बा। हमें रेरी मारत है, ते हमें रेरियाई दे। हाँ, तो दारू पी का आया? हमार बाप बियाह के बा तो तू का दारू झेली हम? करे ते हमरे नीचे आए कि हम तोरे नीचे रे? हमका रेते ना करे, ठीक बा? हम आवत है। मार मूड एकदम खराब कर दे, ते काहे ऐसन करी बताओ? काव करेन है? बोलबी, बोलबी ज्यादा ते? बोलबी? हम काव करे? हट, भाग, भाग। सोचे रही सर, धीरे धीरे सरई युग पियाइब और दुनू मिला पिए, पूरा दोस्त पिए, एक साथे होई पार्टी। लागत फ्यूचर खराब होई है। चलते ही अपने बाप का फोन लगाओ, हमार कौने घरे बियाह कर दे, एकदम जिंदगी नरक बनाई दे। इनके सब हरदम सब जेका देखा वही दारू पी के आवत बा। हेलो। हाँ बिटिया। पापा, तू हमारी कौने घरे बियाह कर दे यार? अरे बिटिया, मजा करे बिया, तोर बियाह करे हई, दरे खाना मिले हमरे बिटिया के। हाँ, तू देखा था ना, हम मजा करता ही। का रे बिटिया? देखा, सब दारू पी के आवता है, उल्टा सीधा बोलता है, उल्टा सीधा व्यवहार करता है, क्यों इज्जत के नाम के कोनो चीजे ना है ना। अरे बिटिया, तो झूठ हमें जिन बताओ, पूरा संस्कारी परिवार हो, संस्कारी। पापा, तू सही देख्या ना, तू समझ ना पाए, खाली पैसा देख्या बस, खाली इनके सबके पैसा बा बस। मतलब? मतलब का, हमका भाई कई दिन आए बा, हमका मारत गरियावत ना, दारू पी के अपने दोस्त को भेज दिए, कहीं हमरे सब में ही चलत है, हम उनके मेहरारू के साथे वहाँ। अरे बिटिया, ई तो का कुल कहत है? सही कहत है पापा। आय, ई कुल सही हौ? हाँ, तू खाली पैसा देखे, पहले मनई ना देखे, मनई कैसे। हाँ, पढ़े लिखे ना, ना एकदम गंवार आटे, नदी गाड़ा, दारू पियत है सब। दारू पियत है? हाँ। अरे बिटिया, ई तो कुल काव बात करत है रे? इतनी गंदी गंदी बात सुने से पहले हमार काहे मौत ना होइ जात? मौत का होइ जाए, तुका पहले देख ताक के बियाह करे के चाही ना। अरे बिटिया, देखे रहे ओकरे घरे इतना नौकर चाकर कुल लगा रहन, हाई फाई सोसाइटी के आदमी रहन रे। खाली नौकर चाकर आओ ना, सबका बना के हम खियाई थे। अच्छा। मारे हम का बापा लिया चला, हम रहब ना हियाँ ना, हमका मार डरिया, बहुत मारत हिन हमका। तोके सुख ना बा? नाहीं पापा, हमका ऐसन सुख ना चाही, जौने घरे इज्जत ना रहा, खाली पैसा रहा, पैसा पे इतना घमंड है। अरे मोरे माई रे माई, कैसे हम फंस गए रे? तू का फंस गया? जिंदगी तो हमार नरक बनाए दे। ए बिटिया। का? तू संभार सुमार के रहा, इतना लई लगाए के करे है, अब का करबू? पापा, 1 करोड़ रुपया दहेज दे रहे खाली। नाहीं पापा, हम रह ना पाउब हियाँ, इनके सब सही मनई ना है, इज्जत ना है ना, एको इज्जत ना करता हमार। चल अच्छा रख, अब हम सोच विचार के तोरे लगे फिर फोन करत हई, चल। सोचा ना, तू आवा, हमका लेके चला, हम हियाँ रहब ना, हमका बहिने मार के गइन है। के मार के गइन है? तोरे दामाद और केहू पियकड़ा जो ना एकदम दारू पी के हरदम लुंड रहत है। अच्छा रख, रख, हम वहाँ अगुआ से बात करत हई, रख। ठीक बा। नदी गाड़ू आवे ना, हमार पापा आइए, हम चली जाब अपने घरे, इनके घरे रहब ना। हे हो। का मलकिन? एक ठे बात पूछत है। का बोला? तोहरे ई अखिया कैसन, मतलब, अजीब ढंग के देखाले। अजीब ढंग के? जब हम छोटे के रहे, बताए ना रहे, पेड़े पे चढ़ा रहे, गिर गए, हमार अखिया फूट गए, हमें पत्थरे का आँख लाग बा। अच्छा, तनको देखाला कि ना देखात बा हमार उंगरिया? जब पत्थरे का आँख लाग बा, त काउ देखाए? बतावा, अपने बिटिया के इतना बड़ा घर दुआर देख हम बियाह करे, राजा महाराजा के नाई उहाँ रहन सहन रहा, परेशान ही बा। तनिका देखी अपने बड़के भयवा के बिटिया के बियाहवा जहाँ करे है, देखी मरी ओरी कि ना। फोन तनी लगाई त। ना, ट्र, ट्र। फोन आई, देखे कर। अरे, हमार चच्चा फोन करे हैं। उठाओ, उठाओ, उठाओ। हेलो। हेलो। हाँ चाचा। और बिटिया, कैसे हऊ? एकदम बढ़िया चाचा, तोहरे कृपा से ना बहुत अच्छी है। थक त गई होबू बिटिया? नाही चाचा, पहिले हम थकी रहे, पर अब अपने घरे आ गए ना, मजे के मोटा उटा गली चाचा, चिन्हबे न करबा हमका। खात है? चाचा, वही दाल, चावल, रोटी, सब्जी है, आटा था, जवन नमक रोटी वही खाई थे। हाँ? हमार बिटिया जहाँ करे पनीर मस्कत तबो ना मोटात है, त दाल रोटी खाए के मोटान जात है। ए चाचा, जहाँ सुख के रोटी मिलत है, नमको रोटी देही लागत है। अरे मोरी माई रे माई, कवन बात करत है रे। अच्छा, ई बताओ। बोला। दामाद जी कैसे हैं? ओनहु ठीक हैं। और हे चाचा, एक बात बताई? हाँ। अरे, बहुत खुशी के बात बा। का? गोड़ ओड़ टूटी का ओकर? नाही चाचा, ई खुशी वाली बात है। नहीं, नहीं, हम कहे गिर उर होए। अरे चाचा, तोहरे आशीर्वाद से ना हमरे इनके ना नौकरी लग गई बा। सही में? हाँ चाचा। अरे मोरे मैया रे हे मैया। चाचा, प्रोग्राम फाने आए, इनकर पहले पेमेंट मिली ना। हाँ। चला आया तनी तोहूँ। बप्पा रे बाप। चल रख, रख, हम तोसे न बतियाइब, रख। अरे चाचा, फोनवा काट देला। रुका चाचा, ए, फोनवा काट देना। तोरे चचवा के ना हमसे जलन होइ गया। काहे अपने बिटिया के अच्छे घरे करे रहा, पनीर मारत रही, एकदम बेकार होइ गई एक समय। और तू हम नौकरी पाई गया, अच्छे से होइ गया, ओकरे जलन होइ गया। ना, ऐसे मत कहा, हमार चच्चा अच्छा है। अगर थोड़ा बड़ा होई एहर ओहर के बात, त उ अलग बात है। जे जैसन करेला, ओके वैसन मिलेला। हमरे हिसाब से जलनखोर, अब तू चाहे जवन समझा। ना, हमरे चच्चा किस्से मत करा, उ चच्चा हमार वैसन हो, हम थोड़ी ना वैसे है, हम अपने चच्चा के अच्छा समझीला। चला ठीक है। हो बुआ, तनकी सोई हैं, जाई तन तेल लगा देही। जा, जल्दी करा, त तेल लगाए, गोड़ हाथ मीज दे एकदम बढ़िया से। ठीक बा, मीज देत हई। आ तोहू जाए के तैयारी करा, जाए बुआ के ना, ना। हमार माई हो। अरे त हम कहाँ कहा थे कि तोहार माई ना हो? हाँ ठीक बा, हम जात हई। जा। पापा, हमरा बहन ना आयन, कानी कब तक आइए, कहीं ना आवत है। नदी गाड़ू आके पसरा है दारू पी के। हेलो बेबी, हाँ, कहा थे उ सोवत बा तबे हम फोन करे। देखा तू अब जिन करे, हमार शादी होइ गई बा, अगर तू करबा देख ले जान गए भाई। हाँ, मोबाइल राजू आईफोन देब तो है, तू मोबाइल ही का दिक्कत था भाई? देखी दे है 70,000 के ना। हाँ, हार फार त आम बात हो राजू, जब चाहबा तब ले लेब। ये तो खाली बियाहे के नाम करे है, जने रड़ुआ ना कहवाई। पैसवा सारा तोहरे पे लुटाई, तू एकदम टेंशन जिन ले। हाँ। का रे ए नदी गाड़े, केसे बतलात है रे? कहाँ बतियात है, केसे रे? केसे बतियात है, हार गड़ावे कहत है? ऊ दोस्तवा फोन करे रहा। नदी गाड़े, जब तैका हमरे साथे ना रहे के रहा, तैका ना पसंद ना, त काहे के हमार जिंदगी बर्बाद के? सुन लेस का लागत, अब का करी? बोल। का हो रे? का हमका चिल्लाए ना, ठीक बा? ए देखा, ई काल्हि से एकर मन बढ़ गया। का मन बढ़ गया? कौने सौती से बतलात रहे तो, हैं? देख ले, नंबर देख ले। कौने से बतलात रहे? हम तो डिलीट कर दिए तुरंत। देख ले। लकवा खोल पहिले, तब देखा हम। लकवा खोल, लकवा। रतियो के लकवा बताए ना रहे, ले देख। का बा, कवन नंबर बा? तहूँ हरदम मजाके करत रहत है। ई पारुल के है? अरे, वो दोस्त हवे रे। नदी गाड़े, हमरे होते हुए कौन दोस्त बनावे के जरूरत है तेके लड़की का? गर्लफ्रेंड हो तो का कइ लेबे तै? तै का कइ लेबे हमार, बताओ? जब तोरे गर्लफ्रेंड है, त काहे हमसे बियाह करे रे? ताकि गाँव रड़ुआ भड़ुआ ना कहवाई रे। अरे मोरे राम, नदी गाड़े, अपने पापा के बोलाई, हम जाते अपने घरे। बोलाए त का उपार लेही हो? आवत हैं तब पता चले। के आवत है? हमार पापा। हाँ पापा। अरे बारह यार। चल नदी गाड़े चल, हमार पापा, हाँ चल। हट, हाथ छोड़। चलत है, चल देखी का उपार लेते ना भाई। अरे बाप रे बाप, चली बिटिया देखी कहाँ बा। आओ नदी गाड़े, हमार पापा आए कि ना बा, बतिया। पापा। का भे? अरे मोरे पापा, कौने घरे हमार बियाह कइ दे, हमार जियब दुश्वार कइ दे। हमका इतना मारे थे, हरदम दारू पी के नदी गाड़ा परा रहत है। सच्ची में? हाँ। बिटिया बुलाओ। आ नदी गाड़े के ना आओ तो हमार पापा आया तो। अरे ऐसे ना गरियाई जा, तनका संस्कार में रहो। का संस्कार में रही हो गई, एकरे घर इज्जत ना करा जाता है। हमार जिंदगी नरक बना दे तू बियाह कइके बड़ा घर देख के। रोजिन, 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 पहले बोला के दे। रोजिन, करेजवा फाड़ के निकल जाए बार बार दिन रो। रोजिन, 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 थामे रहो, आवे तो पहले ओके। आम नदी गाड़े मर गए का? नदी गाड़े न कहबे त न चले। हाँ, तो ओकरे क्या इज्जत नहीं करे जा, तुम्हारी इज्जत नहीं करे जब से लाए बा तब से। अच्छा, अच्छा। आज लागत हमसे कुछ गड़बड़ हुई है। अरे, अरे पापा। ई कौन लुखा बोलाए आई रे? नदी गाड़े हमार बाप है। बाप है? हम तो सोचत रहे लुखा। बैठ, हम तो कहे एको लहाइन दे देना, बताए दो टाइम पे, बैठ। का? पूछा है तो काहे दारू पी के हमके मारत रोज? करे भैया, तो के हम बिटिया के दे अपने दारू पी के मारे भी दे? दारू? के दारू पियत है? अब परान खाए पिए बा। अरे एक चढ़ाए थे भाई। का करब चढ़ाए? पिए का करबे तै? ए रे, हमरे बाप से इज्जत से बात करे। तै अब हमहू है, इसे बतियेबे, हैं? बाप के था भी दे तोरा, तै चढ़ के देख ले, यही सिखा के भेजे है, देखा। जब तू चढ़त है, तब चढ़त बा। रे, ऐसे तू हमसे बतियावत है, का करबे पिए है, तो हमार बिटिया इतना ना कैसे कर, हैं? हाँ, ई बतावा, लुक्खा सुक्खा कैसे घरे बोलावत अपने? हाँ? हाँ, पापा, पूछा। हमरे बिटिया की इज्जत ना हो। हो, तोरे बिटिया की इज्जत हो, हम तोरे बिटिया की इज्जत लीलाम करते हैं का? बहुत चढ़ के आया, बोले बहुत हो गया, बाऊ वाला। भैया, आराम, अच्छे से रहबा कि ना रहबा? दारू के? छोड़बा कि ना छोड़बा? नाही, दारू ना छोड़ब, तू का कह लेबे? दारू हम पिएंगे तभी जिएंगे। अच्छा। जेकरे पैसो उहे दारू पिए, काहे तू पी लेता ना? आज हम फंस गए। अपने गांव पूरा ढिंढोरा पीट दे रहे, अपने बिटिया के ले जाता ही राजा महाराजा घरे में कराए। तब का भिखारी घरे करे है का? राजा ना आई देखत ना आए। बस लिया एक बार अच्छा करे रहे तोरी यहाँ। पूरा गांव भाई जाने तो अगर हमार बिटिया भाई हमरे घरे जाए तो दुनिया गारी देख न दे। तबे हमार नाक कट गई रही जब बस लेके बार अच्छा मारे, हम सोचे रहे हवाई जहाज लेके अइबे। अरे तोर कौन औकात बारे? हैं? नौकर चाकर हमरे, गाड़ी हमरे, जेसीबी ट्रैक्टर हमरे, त हमें कितना कमी बा, बे खरीद लेबे, खड़े खड़े तो है। अरे तोर ई नौकर चाकर, तोर बिल्डिंग बेकार बा, जब हमरे बिटिया के यहाँ सुखई ना बा। हे, सीधा सीधा मैं कहत हई ना, छोड़ छड़ौती दे दे स्टाम्प पेपर। हाँ पापा, छोड़ छड़ौती करा, हम करे करे ना राम नदी गाड़े के। हरदम दारू पिए। कागज लिया, छोड़ छड़ौती करा, अपन बिटिया के ले जा, तोरे घर ना रहे। पता बा तोहे कोर्ट में साइन का कराए रहे? कैसे बिना साइन करा? साइन कोर्ट में हम ये विदा कराए लिए रहे। हाँ। हम तो पहले के रहे लुखा, और हमार बियाह होत ना रहा, ये विदा तोसे पहले साइन कराए ले कि जौने कोर्ट में साइन कराए ले, जौने हमार मेहरारू हमें छोड़ के जाबे नहीं करे। अरे मुरी माई, यानी कोर्ट मैरिज रही। कोर्ट मैरिज थइये हो और का हो? तबे हम कोर्ट मैरिज कराए ले। तब हमार बिटिया ना जाए पाए? जाए पाए, कैसे जाए पाए? अरे मोरे माई रे। पापा, हम रहब ना, हम चलब अपने घरे, हम एकरे घरे ना रहब नदी गाड़े के। एक फोन करब, लिया के पहुँचाए जइहीं। बिटिया हो। हाँ। भले छोट छड़ौती न होए, तू नैहरे में रहा, तोहार खर्चा हम देखब, नाम के खाली एकर मेहरारू रहा। नाहीं पापा, हम ना रहब एकर मेहरारू, ई हरामी मनई बा। तू चला नैहरे में रहा ना, हम जवन कहत हई, फिर ठिकाई जाए, अगर सुधर जाए, सुधर जाए, आया। नाहीं तो कौनो जुगाड़ गेम खेलबई करब, ठीक हो? ठीक बा। जब तक ई कोर्ट मैरिज तो हटे न जल्दी, कौनो जुगाड़ लगाइब, चला हम एहर सोहर करब, कोर्ट मैरिज सुप्रीम कोर्ट जाब। लेकिन बिटिया, हम समझ गए केथक पाप काटत है। केथा के पापा, काव कइ देया? जवन तू हमें समझावत रहू ना माने, कहत रहू कि न दीदी के बढ़िया घरे करा। हाँ। ले गए बिटिया के हम गरीबे घरे फेंक आए, ओकर अखिए के फ्यूज बा। अरे। बिटिया, उही के पाप आज झेलत है बिटिया, ओकर हमरे, उही के बिटिया हमरे बद्दुआ लग गए। पापा हो, केहू के साथे गलत ना करे के चाही। बिटिया, तोहे आपन बिटिया समझत रहे, ओके आपन दुश्मन समझत रहे बिटिया। ओकर महतारी लेकिन कब्बो गलत ना समझे। बड़की माई हमका इतना मानत रही, खाना पीना बना के देत रही, तबो तू ना समझे। वो नदीगाड़ा मारे काट बा हमका। अरे, मेहरारू तोर रहे, लेकिन हम कुछ दिन बिना अपने बिटिया के लेके आके जात है। एकदम लिया जा, हमें कौनो जरूरी ना चल बा। बिटिया, चल। कम से कम ई बहाने फुर्सत बा कुछ दिन के लिए।